अरे और ललका बहिनी, कहाँ जात हिउ? अरे हलन कहाँ रे, गउँवा में तहजिया बाबा आए हैं। आ चली तहजिया बाबा देख आवा जाए, और उन्हें लोहबान भी चढ़ाई दिया जाए। आ चली घूमे। अब गउँवा में देखो, हमरे घर बगलिया ही आए तहजिया बाबा, और सब जने लेके आए हैं और लोहबान चढ़ावत है सब जने, और हमरो चली देखा जाए तहजिया बाबा कहिया, और ओकरे बाद फिर हमरो लोहबान चढ़ावा जाए। अरे उन्हें बोलाई लियो, का कही जात है, ललका जीजी कहिया। ए दखिनहा, बोलाइबो ललका कहिया, उन्हें बोलाओ और चली देखा जाए हमरे तीनों जनी, ललका, दखिनहा, मोटका, हमें लइके चलो तीनों जनी होरे देखा जाए। और ओकरे बाद फिर उन्हें का ना है, तहजिया बाबा के लोहबान चढ़ाई दिया जाए, और ओकरे बाद फिर उनसे आशीर्वाद ले लिया जाए। और चली उन्हें बोलाओ ई ललका कहिया, ओ का कही जात, हाँ ललका जीजी बोलाओ। अरे हाँ हाँ मोटका जीजी, सही कहा थी, गउँवा में तहजिया बाबा तो अइबे करे हैं। आ चली हमरे सब चढ़ाए आवा जाए लोहबान, आ उन्हें बोलाए ले। नाई देखात ही मैं ललका जीजी, अब के जाने कहाँ चली गई। रुक जा, हम बोलाई थे। ए ललका, ललका हो, अरे ललका, ललका बहिनी, आओ चली तहजिया बाबा देखे। अइबो, कहाँ रह गयो? रुक जा, आवत बोलावत, रुक जा, बोलावत थे, हम से जाई थे। ए ललका, ललका हो। अरे आई था, आई था बहिनी, बस रुकी रहो 2 मिनट, आई गन, आई गन, बस ये थोड़े काम रहा, आई था, रुक जाओ। अया हो भली भाई, तोहूँ एकदम से काम में बाजी हो। यहाँ तहजिया बाबा ये आए हैं चौके पहिया, और एक साल में एक बाजी आवत है की तो ओकरे बाद फिर तुहूँ ओहू में लेट लगावत हो। आ चली घूमी आवा जाए, तब ओकरे बाद फिर तू कुछ काम किहू। चलो आओ, आओ जल्दी आओ, तहजिया बाबा मने आए हैं, उनके आशीर्वाद नहीं लेबो का? मने इतना देर से आए हैं। आई गन मोटका जीजी, आई गन, आओ चलो, चलो कहाँ जाए प्लान है? कहाँ जौन कहूँ चले खोले चलो। और हे गउँवा में तो तहजिया बाबा है, कहीं वही तो ना है प्लान जाए कहीं मोटका जीजी? हमें तो उहे लागत है। चलो, दे आवा जाए लोहबान वोहबान, चढ़ाई दिया जाए, बाबा खुश हो जाए और हमें इनका आशीर्वाद दें, अपन छाया हमरे के ऊपर बनाए रखें और ताकि हमें इनके जीवन में कुछ मतलब परेशानी ना हुए। सही जान पायु ललका बहिनी, सही जानी। आओ चली हमरे तहजिया बाबा कहिया लोहबान चढ़ावा जाए, और गाँव में एकदम तहजिया बाबा देखा जाए, और देख के आवा जाए, और बढ़िया से एकदम लोहबान चढ़ावा जाए, और लोहबान चढ़ाए के आवा जाए, और ओकरे बाद फिर तहजिया बाबा कहिया, ओकरे बाद फिर सुबेर होए, और चलो मेला घूमे, और मेला घूम के आवा जाए तो बढ़िया बढ़िया सामान एकदम जिलेबी मिठाई कुल खावा जाए। बहिनी भैया लोग, आप लोगन के अगले वीडियो में हियाँ हम मेला में हियाँ जाबे ना, तब मेला के वीडियो आप लोगन के यहाँ दिखइबे, ओकर खातिर भैया लोग परेशान ना होए, ठीक है? और ओकरे बाद फिर आज जाए हमरे तहजिया बाबा देखे, और ओकरे बाद फिर तहजिया बाबा देख के अइबे, फिर मेला जाबे सुबेरे टाइम। तो आप लोगन के यहाँ मेला के वीडियो जरूरे मिली, ठीक है बहिनी भैया लोग? आप लोगों का चिंता ना करो, ठीक है? और बहिनी भैया लोग, अब हम चली तहजिया बाबा कहिया लोहबान चढ़ावे। तो चलो हो ललका दखिनहा, का करत हो? चलो। हाँ, चलो, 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 मोटका जीजी, चलो। अरे बहिनी, ये तो बहुत बड़ा बड़ा तहजिया बाबा है। अरे बाप, ये तो बहुत ही ज्यादा बड़ा बड़ा है दादा रे दादा। इतना बड़ा तहजिया बाबा। जय हो तहजिया बाबा, जय हो, जय हो बाबा। सही कहियो मोटका जीजी, सही में बहुत बड़ा बड़ा बाबा यहाँ है। अब बाबा इतना बड़ा बड़ा है कि ना कहो। चलो लोहबान चढ़ाई दिया जाए, अब बाबा के आशीर्वाद ले लिया जाए। अरे ना कहो, ना कहो मोटका जीजी, बहुत ही बड़ा बड़ा है बाबा। अब चलो, हाँ चलो, चलो ललका बहिनी, ओकरे बाद फिर ललका दखिनहा, मोटका जीजी, तीनों जीजी एक्के साथ हमरे सब चलबो और बाबा के यहाँ लोहबान चढ़ावा जाए और बाबा के आशीर्वाद हमरे तीनों जन पर वही एक्के साथे बना रही ना मोटका जीजी। चलो हमरे चढ़ावा जाए और ओकरे बाद फिर बाबा से आशीर्वाद लिया जाए। चलो। हाँ हाँ, चलो चलो चलो, हमरे तीनों जने संगरिये रहबो तो हम बाबा और बढ़िया से आशीर्वाद बनाए रखे तीनों जन के ऊपर, ताकि कि तीनों जने के यहाँ खुश रखे, मोटका के यहाँ खुश रखे, यानी हमें खुश रखी है, और ललका यानी तुम्हें खुश रखी है, दखिनहा यानी अन्हें खुश रखी है। अरे सब खुश रही है, बाबा की कृपा रही तो। जय तहजिया बाबा, जय हो। जय हो बाबा, जय हो, जय हो बाबा, जय तहजिया बाबा, जय तहजिया बाबा। बाबा हमरे ऊपर, हमरे सबके ऊपर, हमरे बाल बच्चन के ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखियो बाबा। बाबा हमन के कौनो दुख कष्ट ना कियो बाबा। जय तहजिया बाबा, जय हो बाबा। बाबा आपके सामने ये लो तो लोहबान चढ़ाए दी था। अब आपके सामने हम हाथ जोड़ के विनती करी था कि सबका खुश रखियो मालिक, हाँ सबका खुश रखियो, हमहू खुश रखियो बाबा। ए तहजिया बाबा, सबका खुश रखियो। हाँ बाबा, हम दखिनहा आपके चरण में हियाँ बहुत हम प्रणाम करी थन। या बाबा, हम आपके यहाँ लोहबान चढ़ाई थन, ओकरे बाद आपका हाथ जोड़ से विनती करी थन कि आप हमरे ऊपर आशीर्वाद बनाए रखियो और हमरे बाल बच्चन के ऊपर और हमरे तीनों जिज्जी के ऊपर ही एकदम आशीर्वाद बनाए रखियो। आप पूरा एकदम जितना जने हैं संसार में केहू दुखी ना रखियो बाबा, सबका खुश रखियो, सबका बाल बच्चन के खुश रख दियो बाबा, केहू के दुखी ना करियो बाबा। जय हो बाबा। और बाबा, हम ललका, हम आपके हियाँ एकदम सादर प्रणाम करी थन और आप हमें आशीर्वाद बनाए रखियो हमरे ऊपर और हमरे तीनों जिज्जी के यहाँ खुश रखियो और हमरे बाल बच्चन के यहाँ खुश रखियो। अब जितना देश दुनिया में लड़के वाले हैं सबका खुश रखियो, केहू के यहाँ दुख कष्ट ना दियो या तहजिया बाबा, सबका खुश रखियो। और बाबा, आपके हम लोहबान चढ़ाई थन, आप कहिया हमार आशीर्वाद हमरे ऊपर आप बनाए रखियो और आपका हमेशा हम पूजब, आप कहिया कब्बो नहीं छोड़ब। या तहजिया बाबा, आप हमें हमेशा खुश रखियो, आप कहिया हम कब्बो नहीं भुलावे। जय तहजिया बाबा। जय हो बाबा, जय तहजिया बाबा। जय हो बाबा, जय हो बाबा, जय तहजिया बाबा, जय हो। जय हो बाबा, जय तहजिया बाबा, जय हो। तो बहिनी भैया लोग, आप लोगन के ई वीडियो कैसन लगा, आप लोग कमेंट करके जरूर बताएं। और एक बात और बहिनी भैया लोग, आप लोगन के यहाँ तहजिया बाबा मनाई जात हैं कि नाय? आप लोग लोहबान चढ़ावे गए रहो कि नाय? आप लोग कमेंट करके जरूर बतायो। और बहिनी भैया लोग, और काल हमरे मेला जाबे, काल मेला के वीडियो आई, काल बाबा हुस्से होइहैं, तो काल हमरे मेला जाबे और ओकर वीडियो आई बहिनी भैया लोग। सुबह 6 बजे या तो समवा के 6 बजे आई जाई बहिनी भैया लोग, वीडियो देखे ना भुलायो। और चैनलवा के अगर ना मिली आपका वीडियो, तो नीलू कार्टून चैनल सर्च कर लियो आप लोग, मोबाइलिया में ही बोले वाला मिली, वही पे बोल दियो नीलू कार्टून चैनल, बस आई जाई भैया बहिनी लोग, ठीक है? यूट्यूब पर जाए के ऐसे बोल दियो। और बहिनी भैया लोग, आप लोगन के यहाँ अगर तहजिया बाबा आवत है तो जरूर बतायो, ठीक है? और हाँ बहिनी भैया लोग, लोहबान जरूर चढ़ायो, भुलायो ना, ठीक है बहिनी भैया लोग? तो बहिनी भैया लोग, आप लोग अपन ख्याल रखियो, अब मिली थे दूसरे वीडियो में हियाँ, ठीक है? तब तक अपन लोग ख्याल रखियो, बाय बाय।